जो है खास करके हे माई, ओकर बकरी का दूध हरा मतलब था। अरे। हाँ बाबा। काहे भागत है? आज तोहन तो कहा था बकरी दूध जा लेके आवा। बकरी के दूध हराम है। अच्छा, अच्छा, बकरी दूध हराम है। हाँ, साफ साफ अगर जो है ना बीमारी आ जाए तो। ए बाबा। हाँ? अरे देखा था, इनके ऊपर आ गयो। इनके नरिया उतार ले। पहले इनके उतार ले, ट्रांसफार्म करो, कर दी जाए। अरे माई रे, क्यों गोड़वा हमार ऐंठ देस। अरे का भा रे, का भा ए? अरे का भवा? अरे इ तो लपटिया दिया। अरे का भा तोका? अबे तू हमका जनते ना, हम के ही। अरे के हू? हमार मेहरारू हऊ तू। अरे जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, रोज अँखिया रहेला इंतजार में, दिल भइले दीवाना तोहरे प्यार में, दिल भइले दीवाना तोहरा प्यार में। बाबू, ए बाबू, अरे बाबू, कहाँ बाटे तू? का रे, का भवा? अरे हियाँ तो देखता हमें, मेहररुआ का होई गया है? मेहररुआ का होई गया? अरे ऐसे के लंबी लंबी लेट गई है। हाँ, का होई गयो भैया? ए बाबू, अरे देखा मेहररुआ का होई गया? का भो रे? अरे अब बेहोश होई गए। का भवा का? दुअरवा पर हालत रही, कहे हमार गोड़वा केहू धई का ऐंठ देता है। कैसे? ओकरे बाद उठे के बाद हमसे लपटियाए लाग। हाँ, इनका कहूँ देखावा जानता, ये तोरे माई भर हाँ। बाबू। हाँ? चला इनके छिदा के लाई चला कतहूँ। अरे हम इनका छिदाए पाउब, हम खुद ही उठ के चला जाब। अरे इनका फिर कहाँ लाई जाई हम? कतहूँ ओझा ओझा वहाँ बतावा फिर। बेटवा हम तो कहूँ ना जानी, जो रजवा है ना, हाँ। वह अपने मेहरारू देखावा था कहूँ। तो? वही बुला लेते, साथ लिया चला जाता ओका। चला ठीक है, फिर जाए बुला के लाए उनका। हाँ जा बेटो जा। घामे में परी यहाँ बतावा। जा का करबे? जा तो जल्दी बुला के लाओ, यही बगलिए होए। हाँ, हाँ, जा। ताश खेलत होए। हाँ, जा लिया सारे। ठीक है। होए। जल्दी आया। ठीक है। ए राज भैया, का भैया? बतावा। कहाँ जात हा तू भाई? जात रहे तनिक ताश खेले। ताश खेले जाता है? हाँ। कहा थे भैया, हमार मेहररुआ बेहोश होइ गई है यार। का भवा? लागत है कौनो ऊपर का चक्कर है। तो चलता जहाँ तू अपने मेहररुआ के दिखावत है, वही तनी लिया चलता यार। अच्छा भैया, एक नंबर के ओझा हैं, जहरीला नाम है। तो भैया चलता है, चला लिया चलते भैया, उन बेहोश ही हैं, चला छिदवाए चलते हैं। ठीक है। चला भैया, आवा जल्दी। हाँ, चला। अरे हमारे दुल्हनिया का नहीं का होई गयो, इतनी नीक हमार दुल्हन रही, गरम गरम रोटी बना के आवत रही। ए दुल्हन, दुल्हन, कहाँ सारे चला गए ना बे, अउबे ना भवा। ऐसी आओ जीव बियान है। ए दुल्हन। आवा जल्दी भैया, आया, देख ला भैया, तोरे भौजी बेहोश होइ गई यहाँ। चला इनके छिदा के लाई, चला जल्दी। इनका जल्दी ले चला। जा बेटवा, जल्दी ले जा, दुल्हन के देखावा कहूँ। हाँ बाबू, लइ जाते, देखा था भैया, बेहोश होइ गई तोरे भौजी। चला जल्दी इनके छिदा के लाई चला। भैया, जल्दी ले चला। अरे हमार मेहरारू हो। जा बेटवा, आराम से ले जा, जौन हो बताया। चला जल्दी। लाई चला। आज तक तो कोई मरीज अभी नहीं देखा। अरे बाबा, जैसे भारत में लॉकडाउन लग गया ना, हमारे तो जिंदगी में लग गया है इसी तरह। हाँ, वही सोच रहा हूँ, जैसे उनका कृपा होगा प्रभु का। सही कहा था बाबा। मैं तो इन्हीं के सहारे हूँ। हाँ, क्यों इन्हीं के नाम लेके बीड़ा भर दे देता हूँ, मैं कुछ नहीं जानता हूँ। बाबा हो। हाँ। चुप रहा, चुप रहा, वो आवत हाँ, 2 मिला। चला राजा भैया। हाँ भैया। हुआं से यार लेके आवत रहे, ऐसे छिदा छिदा हालत खराब होइ गई। आज देखा, लेकिन ढेर दिन बाद आवत है। हाँ। कहीं जुगाड़ पानी कइ लिहा। देखा, मांगता नहीं किसी से नहीं, अगर जिसको भला हो जाता तो आपसे आप देते हैं। अरे तू जिन मांगा, जाई मांगा, जाई ना मांगा, हम तो मांगबे करब। मांगा तो हाँ, मांगा, कौनो बात नहीं। हाँ बाबा, हम मांगब की। हिसाब से मांगे, जोने दे सके, आप ले सके। चला ठीक है बाबा। हाँ, ठीक है। बाबा, मरीज बहुत सीरियस लागत है। हाँ। बाबा। हाँ। हमरे मेहररुआ बहुत सीरियस आत है, देख ला, लागत है ऊपर के चक्कर आए। कहाँ बा देखी? अरे, मेहररुआ हमरे काहे खोलत है यार? तुम तो कहा था देख लिया। अरे, हम उस कहा थे ओझाई में देख ले। अच्छा, एस कहा ना कि ओझाई में देखा। तो कैसे हुआ, कैसे बीमार पड़ी? अरे बाबा, का बताई, बहारत रहे दुआर। अच्छा। दुआर बहारत बहारत इनके अचानक पता नहीं का गोड़े में होई गवा। हाँ। कहत कि हमार गोड़वा केहू पकड़ के जैसे तोड़त है। हाँ। ओकरे बाद तुरंत बेहोश होइ गइन। बेहोश? हाँ, ओकरे बाद फिर होश में आई। हाँ। हमसे लपटियाए गई मारे खातिर। अच्छा। फिर बेहोश होइ गई तो इनके छिता के लावत रहे रास्ता में। हाँ। जब देखे रास्ता में तनी होसात रही। हाँ। फिर यह पकड़ के लेके आवत है, बे सही होश में ना आया है। महाराज, बाबा हो, हमका लागत चुड़ैली चापे बन गई। अब आ गए हो बाबा के धाम में, ये आराम हो जाएगा। हाँ बाबा, ही बिन तो आए ही। हाँ, हाँ। गरह कट जाएगी। हाँ, टेंशन मत करो, जय हो बाबा। अगरबत्ती अगरबत्ती लाया? अगरबत्ती ये धरी नहीं है भैया। चलो, ठीक है। जौन रहे हमारी उहे खर्चा करी। अरे कह दे खर्चा। अब लाइक ना आए पाए, अब नहीं सीरियस रही, नहीं जल्दी लेके चला। गोरी देहिया कोरी चुनरिया भीगे ना बरसात में, गोरी देहिया को। राजू। हाँ बाबा। अरे ध्यान दे, हाँ, कितना जाना बीमारी है, आ जाए तो बता, ना आवे तो बता। चला ठीक है बाबा। जय हो बड़ा पुरवा भुताही बाग के, भुताही बाग बड़ा पुरवा, मौजा विक्रमपुर, मोहनगंज जनपद प्रतापगढ़। भुताही बाग के वीर राजा महाराज। जय हो काली काली महाकाली, इंद्र की बेटी ब्रह्मा के साली। ऊंचे पान बजाऊं ताली, जब बुलाऊं तो आ जाना हाली। तल तल निमुआ पर पर पान, छेदू निमुआ निकरे प्राण। खून न जारी कर मफ्ता, तेरी माँ का दूध हराम। जय हो खास करके हे माई, ओकर बकरी का दूध हराम है, तो साफ साफ बताइए। अरे? हाँ बाबा। काहे भागत रहा? अरे तुम तो बात बकरी दूध जा लेके आवा। बकरी के दूध हराम है। अच्छा, अच्छा, बकरी दूध हराम है। हाँ, साफ साफ, अगर जो हम बीमारी आ जाए तो। ए बाबा। हाँ? अरे देखा था, इनके ऊपर आ गया। इनका बीमारी उतार ले। पहले इनके उतार ले, ट्रांसफार्म करो, दी जाए। खास करके। बीमारी आएगी? अबे नहीं आई, सबे नहीं आई। ठीक है, जिन में मेरे हुआ? हाँ, आई बाबा, आई है। एकरे ऊपर गई बीमारी ना? एकर ऊपर। हाँ, बताओ जरा। हाँ, पकड़, बताओ बाबा। का भाई, ये इतनी देर का होत रहा, हम देखबे ना भाई। अबे तक तो तोहरे ऊपर खेलत रही नहीं। हमरे ऊपर खेलत रहे? हाँ, और का? अरे, ये कैसे होई जाए? का जानी कैसे तोहार सबके बीमारी आटे। अच्छा, देखा है नहीं, देखा जल्दी। फलानी रात हो पर चली गई। अच्छा, अच्छा। हाँ, देखा, माइक मनावे चल पड़ गई। हे देवी माई, जे कहा तरा माई, हम तो अंधा आदमी माई, आगे चलत ही पाछे नहीं ख्याल है माई, दुहाई देवी की। अरे पीछे पकड़ी बा, टेंशन नहीं ले बाबा। हरदिया तोरी डार मैया मोर झूला है झूला, अरे काहे के मैया कर झूला, अरे काहे न लगी डोर मैया मोर झूला झूला। बस, खास कर दिया। अरे। बात में कदम मारा। अरे, अरे, अरे। भीलन में। कहो। हाँ बाबा। ई तो यार एकर शादी करवइया रहा का? कहो, शादी भा रही कि ना गए? हाँ भैया, भा तो रहा नहीं, लेकिन हमरे साथे भा रहन। हाँ? हमरे साथे भा रहन। तो ई के आई डंडवा मार दे एकरे ऊपर? हमका ना पता है बाबा। कैसी मरवाया भाई? यार, हम का मरवाए? नहीं, नहीं, मैं मारी मारा करता हूँ। के आ बाबा, तनी नमो बता अरे दे। ना बता दे, लड़ाई कर दे जाए के। सही कहा था, सही कहा था। मैं बीमारी बता रही है ना, झगड़ा हो जाए घरे। अरे जय बोला हो सुंदर मोरी माँ, जय बोलो हो सुंदर मोरी माँ। हाँ। अरे। अब अकाल मृत्यु के कब है? अकाल मृत्यु आहेन, एक जने मर गए रहेन। अच्छा, देखा? हाँ, सही है बाबा। का बाबा? हाँ। हम तो कहे हार्ट अटैक या तो निपुर जाए। चुप रहता है यार, हमारे बाबा इसे न निपुर जाएंगे। माल धनी भूत के ला रहा है, कौनो दूसर मेहरारू माल लेके आएगा गाँव में। हाँ, लेके तो आए यहाँ। हाँ, देखो। वही आटे घेरे बाटे तोरे घरे। हाँ, पहले आराम दे इनका। हाँ, आराम दे। आराम दे देते हैं, रुक जाओ। और आवौ ना मोरी मैया कवन विधि आवौ ना मावा। आरी पास लवंगा कई बारी, आवौ ना मोरी मैया वही चढ़ी आवौ ना मावा। आरी पास दौना कई बारी, आरी पास दौना कई, दौना कई बारी, दौना कई बारी, आवहु ना मोरी मैया वही ललचा दिया का हो? आवहु ना मावा। एका पाती खाए बिना ललचा दिया है? ए, गौना के पाती है, गौना। हमका हमारे बाबा दिखावा था, ललचा दी भाई। सोना का खटोलवा, बंदा ये कपालिया पी, यार मैया मोर झूला। अबे नाही आइस बाबा। गए, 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 भाग गए, भाग गए का? कै दाना छटकत की हो? हाँ? अबे कै दाना है, कै दाना छटकत की हो? तीन दाना है, बस दू दाना छटकत ही बा। दू दाना छटकत की हो, उन्हें बोला। दिहवा मना, वही चली मालिनिया, लई डलिया भर आवत क्या है? ना। का हम का आवत है? दिल मौलिया, कौन बिछिया के फूल हो ना। काहन के तो दिल मौलिया, कौन अब आवत क्या है? फूल हो ना। अलल बांस का दिल मौलिया, बेला चमेली के फूल हो ना। गिन गिन फूलवा मारे मलिनिया, देवी भइन खुशियाल हो ना। बोला गंगा जी की जय। जय। बोला। जय। जय। पाप की, जय। धर्म की। जय। झूठ बोलो तो धोबी कोनिया फाटता। ए बाबा। हाँ। वो चुड़ैलिया वाला बारवा निकालता हो। ना भागे ना, ओसी मारा तो भाग जाएंगे। आज से ज्यादा दिन छोड़ दे, ना छोड़ दे अभी। ले दे। तो खास करके पी के जून से आज से बीमारी दिखाना पड़े। हाँ। तो दुनिया भरे तो बाबा बहे, काले से सतिया में बंदी। सुन लेगा पहले। सुन, सुन जल्दी। आगे बढ़, आगे बढ़। हाँ? हंस दे बीमारी। हाँ, हाँ बाबा, हाँ। बांध दे, 4 महीने के चल गया। चला उठा, पीछे हट, उठ। बाबा ठिका गए कि ना? हाँ, हाँ, हाँ। देख ले तू। हाँ, हाँ, लागत तो है। ठिका गए ने? हाँ, हाँ, ठिका गए। 6 महीने के बांधे। 6 महीना बांधे और बाबा, जानते ओकरे बाद जब आउबे ने, हाँ। देना बहाना लागे। का लागे भैया, बताए दे। जानता है, 151 अंडा लागे। अच्छा भैया, तू सोखा है ना, ओझा के साथे सोखा। आउ का? तो का लागे? बद्धी बकरी। बद्धी बकरी लागे। हाँ, बद्धी खसी। खसी, खसी। हाँ, खसी लागे। का यार बाबा, तू अंट बंट बोलत है। अरे भाई, अब क्या बताएं, निकली नहीं यार, का बात। हाँ, बद्धी खसी। हाँ। अच्छा, अच्छा। एक ही। और 15 बोतल दारू लागे। ठीक हो रहे ना? हाँ, 121 सुई। हाँ, 121 सुई। सुई का हो भैया? आ, 121 नींबू। वही नींबू सुइया घसवाना जाए। ठीक है बाबा, ठीक है। तब भाई छोड़े तोरे घरे से, हरदम के लिए। अच्छा। हाँ। 121 भुअरवा कोहड़ा लागे। देखा जुगाड़ करब बाबा। हाँ, का निकारा कीन जाए 12 बजे रात में। सोखा भैया। हाँ? अंडवा केथेक लागे? आए का मुर्गा का अंडा होत का? मुर्गी के लागे ना? अच्छा, अच्छा, अच्छा। लाओ कुछ ले, हाँ, बे दक्षिणा पक्षिणा, इतना देर परेशान रहे। ए भैया, भाई कुछ ना ले है सोखा भैया। हाँ यार, कुछ ले ना यार। ना है। का हो? का बाबा ऐसे होए? एक बार तय कर ली था। और का? अब हम दूसर कहो तो हम कम से कम 1000 रुपया जबान कटाई ले। सही कहा बा। हाँ बाबा, यही बिना हम पहले कुछ बतौबे ना भाई, अब वहीं बताबा तो कुछ ना लाए ही हम। एक बार हम लौटा दे, देखी नहीं बीमारी। हाँ, यही बिना कुछ बतौबे ना भाई बाबा। चलते फिर अगले दान लेके आउबे। जा रे बाबा। हम ना देबे तो हम जौन बांधे छोड़ दे। अरे नाही बाबा, ऐसे जिन करे। पूरा घर परेशान हो जाता। हाँ, निपुरत रहबे। अच्छा नाही, जाते, जाते बाबा। जा आराम से जा, अब कौनो टेंशन नहीं ले, हाँ। यह के दे जा, जबान कटाई उटाई सब बाकी है। हाँ, ठीक है। इतना खर्च देबे तो जिंदगी भर कोई भी बेटवा तो घर ना घुसे, कोनो हाँ, घुसे ना पाए। बाबा, अब वहीं जात यहाँ अजगरा मेला में, हाँ। वहीं देखे रहा, कुछ हो न पावा। केहू कहाँ से जिन खइहे बस। भाई, जलेबी जलेबी ना खइहे हैं भैया। या जलेबी खाए बिना तो ये परेशान यहाँ। बिन घेर ले जानता है कि नहीं? इनका जलेबी रोके रहे। अरे ठीक है, चला, चला, पानी पियाई दे तोका, चला, चला, मेला में पानी पी पी के रहू, हाँ। अब तब बीमार होया ना। भाई लगो। राम लखन जहीला राजू से, हाँ। बड़ा पुरवा, मौजा विक्रमपुर। ठीक है बाबा, ठीक है। हाँ। चला जल्दी, चला तोका मेला घुमाए लाए, चला। बाबा, बतावा, इतना देर परेशान रहे, कोनो जुगाड़े ना भवा। अब का की यार, शिवंजन रहे 100 ग्राम। हाँ। हम ओझाइन से हम पीत है। सही कहा था बाबा, अब का करा जाए? ओझाइन से हमार लहा था। हाँ। अब पूछे, अब चला आए, दिखाई हम क्या किया जाए। चूतिया बनाई है। चला, कौनो बात नहीं ना, रोवत किया जावे, हंसत की जाए। जाए दे बाबा। बाबा होए तो मिलबे करे, ना बाबा होए तो मिलबे करे।